अले ले ले ले, हमार नाती, केतना सुंदर बाटे हमार नाती, गोलू मटोलू यस, नजर न लागे। ए बिटिया, बेटवा के ओ बढ़िया काजर वाजर ना चपड़ देवा करा, हाथे मा, गोड़े मा, मुँहे मा, आँखी मा, बढ़िया पोते रहा करा। हाँ, नाहीं तो भतार काटी ना टोनवाई देइहैं देखत है मान मा। एतना सुंदर हमार नाती बा। जा अम्मा, तुम गजब बात कही करत हो। भला ये जमाना में लड़किया केकरे नाहीं ना, आजकल के जेकरे लड़किया होत हैं, सबे सुंदर सुंदर होत हैं। बहिनी, तू नाहीं जानतू, जेतना कहात है ओतना कीन का। जा पहले काजर लेके आवा, काजर उठा से और लगा दे नाती के तो। अरे हमार बहिनी राम आई गए। अरे भैया नमस्ते, नमस्ते। अरे खुश रहा बहिनी, खुश रहा। और पानी वानी पियो? अरे भैया, भैया उतनी है, अब पानी वानी पीत है। और बहिनी तोरे घरे सब ठीक ठाक बा? हाँ हाँ भैया, सब ठीक ठाक बा। अच्छा ये माई, हम जात है दुकानी पहिया, बाबू अकेले हैं सुबेरे से और अकेले परेशान होई गई हैं। जाई हम तंची दुकान उकान संभारी, तो संझा तक लौटब घरे। हाँ, ठीक बा भैया, ठीक बा, जा। का बा माई, तै कौने सोच में डूबी गए? माई ई कहे आए हैं कि कुछ बजरिया से मंगावा मंगावा खा तो बताए जावत के लिए है। नहीं भैया, कुछ मंगावा मंगावा के नहीं है। चला फिर ठीक बा, हम जात हई। हे भैया, आवत की भोला राम खिया से हमें कहीं समोसा ले आए गरमा गरम, बहुत बढ़िया समोसा होत है भोला राम खिया के, हमार बहुत दिन से खाए के मन कहत बा। हाँ अच्छा ठीक बा बहिनी, ले आओ। हाँ भैया, ओकरे साथे मरच धराई लिया तला वाला और तीखी मीठी चटनी दोनों धराई लिया। अच्छा अच्छा ठीक बा। अम्मा, अब तोका का होई है? का बताई बहिनी, अब हम अपने बेटवा का मुँह नाहीं देख पावत है। दू दू बिटिया होई गई हैं बेचारू के, अब बहिनी दोनों बा परेशान से। अब तो बहिनी हमार हिम्मतिया जवाब दे दीस, अब तो कौनो उम्मीदे नाहीं कई जा सकत मोटकी से। का लागत बा बहिनी, ये बेटवा ओटवा होबे ना करी है। देखियो बहिनी, कैसे ताकत रहा बेटउआ का, ओका देख के तो हमरे बड़ा दरिया लागत है। करबे का करी, आखिर हम महतारी हुई, अपने लड़िका बच्चा के दुख दर्द हमसे बर्दाश्त नाहीं होत बा। अब पता नाहीं कौन साइत सगुन रहा, वह जौने घड़ी में अपने बेटवा के हम बियहेन है, जाने होई कि मोटकी के गदहरा न होई बहिनी, तो हम बियाहवे न किहे होइत अपने बेटवा के। अब हमसे बहिनी अपने बेटवा के दुख नाहीं बर्दाश्त होत, काश भगवान उन्हों के एक ठी बेटवा दे दिए होते। अरे माई, भैया के देख के तो नाहीं लागत बाटे कि बिटिया के रहे से उनका जो नाहीं दुख है। हमका तो भैया बिल्कुल दुखी नाहीं लागत है रे माई। अरे अम्मा, तो कौने जमाना में जियत है, हैं? आज के जमाना में का बिटिया का बेटवा, दोनों एक बराबर हैं। और भैया तो हमका नाहीं लागत कि इतना पढ़ा लिखा एजुकेटेड होई के और बिटिया और बेटवा में भेदभाव करी है। इतना एक मनई अपने बेटवा से प्यार करते, ओसे चार गुना बढ़ के भैया अपने बिटियन से प्यार करत हैं। देखा तू, कैसे उनके सबका दबकाए दबकाए सोवत है लइके, 24 घंटा अपने लगे लेहे रहत है। एक दाँव मुँह से कौनो चीज निकल के बिटियन के, तुरंते हाजिर करत है भैया। तब कहियो हम नाहीं सुने कि भैया अपने बिटियन का डांटे हुए, मारे हुए। इतने बढ़िया स्कूल में नाम लिखाए हैं, बिटियन का दोनों पढ़ावत हैं, अच्छी शिक्षा दियत हैं, तो दुखी कौनी ओर से हैं भैया? अब आजकल के जमाने में माई, लड़की लड़किया में कौनो फर्क नाहीं ना। ऐसन कौनो काम ना ना जौन लड़किया कह सकत है और लड़की ना कह सकती। ना ते हम कहत है माई कि अब भौजी के जौने बाटे हमेशा ताना मेहना ना सुनावा करा बोली बिसेड़ी, उन्हों के कितना बुरा लागत होए। फिर 24 घंटा भौजी टहलिए करत रहत ही, 1 मिनट आराम नाहीं करती हुए। सबही गोड़ा नहीं आई थे और माथन छुआवत ही भौजी, तुरंते पानी हुए, दाना हुए, चाह हुए, नाश्ता हुए, पानी लेके आई है, देखत थरिया में गोड़ वोड़ धोई है, हाल चाल हमरे सबके पूछी है, मुँहे निहारत रहत ही बड़की भौजी कि बहिनी काव बनई, काव खाबू, काव तोहरे सबका पसंद बा। तो फिर तू हो कि भौजी हमेशा ताने मेहना मारत रहत हो। यहाँ ते कहत ही माई, अब बिल्कुल बंद कई दे। मान लो उनके लड़किया नाहीं भई, तो यहमा उनके बेचारों के कौन गलती बा? दू दू ठो बिटिया भई, उहो ऑपरेशन से यस करम किस्मत। ओकरे बाद माई देखत हियो, भौजी के कंडीशन ना ना तीसरा गदहरा पैदा करे के, लेकिन मुला फिर से कोशिश करत हई, यही उम्मीद में कि हो सकत एक ठी लड़किया होई जाए और तोरे सबके नाराजगी हमेशा हमेशा की ताई दूर होई जाए। उनका बेचारा के अपने जिंदगी के नाहीं परवाह बाटे कि हम मरब कि जियब, का होए का ना होए। तोरे सबकी खुशी की ताई देखत हियो भौजी काव काव करती हैं। हाँ, ते हम कौन एहसान करत हई मोटका भतार काटब? सब महतारी बाप चाहत है कि उनका एक संतान बेटवा हुए। नहीं, बिटिया हजार ठी हुए, लेकिन उनका कौनो गिनती नाहीं होत है। गिनती बेटवा एक ही भगवान दे दे, एक ही खुई। नहीं से मनई के नाव चलत है कि ये फलाने के बेटउआ हुए, ये फलाने के नतिया हुए। दिया बाती बारे ताई आखिर कुटिया पे केहू तो चाही, और बिटिया है उनका शादी बियाह कई के अपने अपने घरे चली गई हैं। लेकिन अम्मा, इहो तो सोचक चाही कि लड़की और लड़के अपने हाथ में थोड़ा होत है, जौन भगवान देत है तौन मनई कचरा पसार के लिए के परत है। और अगर अपने बस में होत तो केहू बिटिया पैदा न करत, सब तो बेटवा पैदा कइ लेत है। हम तो देखत हई कि भौजी बेचारो केतना परेशान हई, मुला तब्बो वो कोशिश करत हई। और जानत हू माई, तीसरा ऑपरेशन में केतना खतरा होत है मनई का, मुला तब्बो तोहरे सबकी खुशी के ताई भौजी कोशिश करती हई केतना, अपने जीव के परवाह नाहीं करती हई। हे दीदी, अम्मा अगर ऐसे कहत हई तो कौन बुरा कहत हई, सही तो कहत हई। तो भाग्यशाली रहत बहिनी ना, ओकर पहचाने अलग रहत है। अब देखा, तोहरे बियाहे में सारा रसम रिवाज हमहीं किहे रहन बहिनी। और देखा, हमार गोड़ी केतनी नीक है, पहले पहले उठी गऊ और बेटवा लइके आयु। यही देख ला, तोहरे बड़की भौजी के दू ठी बिटिया है खाली, हमका दू ठी बेटवा है। हाँ, सही कहत है कि बड़की दीदी जौन है, उनके खाली बिटिया हो सकत है, बेटवा तो कब्बो होबे न करी है उनके। फिर तीसरा में होइया बा, कौन भरोसा कि बेटवा होए? अरे भौजी, तोहार बेटउआ कहाँ है? तंची बोलाओ तो हमहू देखी ताकि लिए तो का बहुत दिन होइ गए नाहीं देखेन। वैसे रखिया बांधि देइत, कब्बे से बैठी है। अबहीं तो सोनो मोना आई रही राखी लइके, उन्हों सोन के तो रखिया बांधे के है। ए चंपा, देख ले हमार बात गांठी गठियाई ले, जौन कहत है, जानू कि नाहीं, अपने भतीजन का तुहीं राखी बनबू, और सोना मोना राखी ना बनिहैं उन्हने के। बड़को की बिटिया के बलायू ना। करे माई, ते कैसे से बात करत है? हम तो बुआ लागी थे गेदहरन के, और सोना मोना तो बहिन लागत ही, तो राखी बांधे के पदो नहीं तो हुए पहिले कि हमार? हमका आई 3-4 घंटा होइ गए माई हियाँ, लेकिन तहार नातिन एक्को बार आए ना कि चली बुआ से मिल भेंटाई ले आई। सही कहा थी माई, यह फर्क हुआ तो भतीजा भतीजी में है। बिटिया सुनी तुरंते दौरी आई, बुआ आई गई, बुआ आई गई, आए के दपक गई हमरे। और कि भतीजा है, उन्हने मुँह ना दिखाए। हाँ रे दीदी, अम्मा तो मना किहे रही उन्हने का। हाँ, उन्हने रोज ही दुआर खेलत रहे हैं, तो अम्मा कहे कि आज सब तोहरे सबही अपने कोठरी में से निकल आना, तो वहीं बैठ के मोबाइल देखत है दीदी। अरे हम तो मोटकी की वजह से मना किहे रहन हैं। हाँ, तोहरे बेटवा का देखि के ना, वो अंदर अंदर जरा दी रहत है। अब हम कहीं बहरे नहीं सरे ओकरे सामने। जब तोहरे बेटवा का देखा तो मोटकी तब टोनवाई दियत है। तो भयंकर टोना लागत है ओकर। अरे हमें तो डर लागत बा कहूँ ये बेटवा का टोना ओना लगाई दिए मोटकी। यही ताई हम कही थे अपने दोनों बेटवन का मोटकी के सामने ना आवे देवा करा, तंची ध्यान दिया करा। ठीक बा अम्मा, हम ध्यान देवे अब से। माई, बड़की भौजी आज तक हमका अपन ननद नाय समझी, अपन बिटिया के समान समझी है हमका। तब तू उनके बारे में इतना गलत सोचत हो। अरे बेटी। हाँ भौजी। ले, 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 हमार बहने हुए। हाँ, ले ले भैया का अपने। खबरदार मोटका, जो बेटवा के छुई ता। चला, चला, ओते हटा, ओते हटा। काउ ले आया हो? कौन टारी बा हियाँ? ए बच्ची, ई पूछे आए हन कि अब तो आ हो तो रहबू ना एक आध दो महीना? हाँ भौजी, रहब तो हइये। हम अपने घरे बताए के आए है कि मेरे भौजी की डिलीवरी बाटे, अब लड़के बच्चा होए होए जाए तो वही लागे आउब एक दो महीना में। घरे कोनो कमो ना है ना भौजी, साइड कुल टहल निमुखी के बाटे, तो हम सबसे बताए के आए है, कोनो परेशानी ना है, रह जाबे। हाँ ठीक बा बहिनी, भले रह जाबू। जान ला तो हमरे बिटियन के कोनो टेंशन ना हुए सोना मोना के। कम से कम तो देखभाल तो करबू हने के। हे बहिनी, बिटिया कहती रही है कि मम्मी हो बुआ से कह दा कि बाबू के लेके आवे, रखिया उखिया बांधी देई। हाँ, तब भैया खेले। ए, कहीं आए हो मोटका भैंसियो, हैं? तुका घर में टहल ना करे का? जा टहल करा, जा टहल करा। अबे बांध उठे राखी राखी। अम्मा तो चाहे जवन कहा, लेकिन बड़की भौजी ना दिल के बहुत साफ है, ये का जान ले। लेकिन तुमका बड़की भौजी के कौनो अच्छाई नजरे ना आवत। खाली एक टाइम I कि उनके बेटवा ना भए, नूठी बिटिया होई गई। चले अम्मा, बहरे बैठा जाए। मम्मी, मम्मी, हमहू बाबू खेलउबे, बाबू बहुत नीक लागत है। हाँ, और का दे दियन का फटकत काई बाबू का। अपना खुदा सारा दिन बाप के गोदी में बैठी रहा थी। बाबू खेलइया बड़ी आई, बाबू खेलावे वाली। कह दे अपने महतारी से, लाके दिया बाबू, खेलावा दोनों बहिन। अरे मोना, अभी बाबू बहुत छोट बाटे, जब बाबू बड़ा हो जाए ना, तब खेलाई जाए। अभी लेबू ना तो गिर जाए बाबू, ओकरे चोट लाग जाए, रोवे लागे। अरे बिटिया, काहे हुआँ ठाड़ी हऊ? आवा बाबू के राखी बान्हा। तो माई भतार काटा, तुका मिनहा के रहन कि उनकी बिटियन से राखी ना बनवाऊ, तो तू कहा थी आवा बान्हा राखी। चुप रह दे माई, गदहारी हुए वन्हने। तब भला इतना प्रेम से लेके आ है बेचारी राखी बान्हे, तो राखी ना बान्हे दे। अरे बेटवा बीमार भए तो फिर जान लिहू तोहर कौन हाल करब हम। ते कुछ बीमार उमार ना हुए माई। हाँ, राखी ये दे जा। बांध, बांध उठे, हम बांध दे बाबू के राखी। तो सबका ना छुए काम बा बाबू का। अरे माई, वो नान नान गदहारी हुए, उनसे ऐसे बात कीन जात है? बेचारी बताओ, इतना प्यार से मिठाई और राखी लेहे ठाड़ी हैं और तुम मिनहा करती हो कि ना बांध, ना बांधे। तो का हम मिनहा किहे रहन है कि इनके बिटियन से राखी ना बनाओ? अरे दोनों मनहूस हैं, मनहूस। हाँ, अपने तो भाई भाई ना, पर राखी वाखी बांध दे, बेटा बीमार हो जाए, लेने के देना पड़ जाए, तब तो मुंह बाय के रह जाबू तू। अबे गऊ ना दोनों बहन, जा हटा, जा सब यहाँ से सामने से हट जा, दिखाई ना पड़ो दोबारा। ए बच्ची। हाँ भौजी बोला। बच्ची हो, लाई एक ठे साड़ी लाए हैं तोहरी खातिर बहिनी, 2200 रुपया का रही, और एक ठे बहिनी मंगलसूत्र तो ताई बनवाए रहे, तोरे बड़का मटर माला बनाए रहा ना, तब ना तू कहती रहो कि भौजी हमरे बड़का माला ना आई ना, तो वह बहिनी माला बनवाए रहे, और 1100 रुपया बहिनी, ले आपन धई ले, आपन एक पहिन लियो साड़ी, और मंगलसूत्र पहिन ले आपन। अरे ठीक बारे भौजी, काहे ना पहिन लेबे, ये तो साड़ी बहुत बढ़िया बा, हम इहे पहिरब अब साड़ी। मंगलसूत्र डिजाइनियो बहुत नीक बा भौजी। हाँ बहिनी, हम पसंद कई के अपना बनवाए रहे हैं कि जौने बिट्टी के पसंद आई जाए। तू माई, तू बड़की भौजी के करम नाय बाकी लगा, तू जब देखा तब बोनी बेसेड़ी ताना मेना ओका मारत रहा तू। और देखत ही इतनी महंगी में हमका कितना बढ़िया मंगलसूत्र बनवा के दे हैं बड़की भौजी। और सड़िया देखा है अम्मा, सड़िया कितनी बढ़िया बा। अब तो हम इहे साड़ी पहिरब, बहुत सुंदर साड़ी बा ई। खबरदार चंपा, जब तू साड़ी देही पे डालू अपने, साड़ी देही पे डाल ले जा तो नौनी चमैनी के दे दू साड़ी। काहे नौनी चमैनी दे दे माई, इतनी बढ़िया साड़ी, इतनी महंगी साड़ी। भौजी कितने अरमान से खरीद के हमें ताई धरे रही, तो नौनी चमैनी दे देबे, हम खुदे पहिरब माई। तो सबका हम पहिर के दिखाई देबे, तो सबका सोच के तनी गलती बा भौजी के प्रति। अरे चंपा, तोका सगुन अपसगुन के बारे में पता होता बा ना कि नाय बा? तबही पहली बार बाबू के लेके आ है, और तो मटके दिन साड़ी पहिरबे। अरे अम्मा, का होई गवा तोका? आय? तो ऐसे तो पहले नाय रहे है। ई भौजी के दोनों बिटियन का भगाई दिहू, इतने प्रेम से आए रही हैं। और देखा तहार छोटका जो है, तहार जानी मानी पतोहिया, न अपना आई चाह पानी लइके और न अपने बेटवन के भेजी कि राखी वाखी बांध देई। बड़की भौजी बेचारो कितना रोती रही, कितना उदास होइ गई रही हैं। अब त्योहार के दिन उनके आँखी में आंसू हमका निक ना लाग माई तोहरी वजह से। त्योहार हुए, लेकिन त्योहार के कौनो उहे ना लागत बाटे। पूरा माहौल खराब कर दिहू अम्मा तू बैठे बैठे दुआरे। हम तो बहुत पछतात हई माई तोरे हियाँ आए के, हमका वहीं चलाए रहा। ए बहिनी, तू जानती हऊ ना कि तू ही दुनिया देखे हऊ, लेकिन तुसे ज्यादा दुनिया हम देखे हई। जानू, तोरे और एक छोटकी भौजाई बा, वो के दू जगह रह रहे हैं। और आऊ के तुरंत बताएन है कि मोटको से दूर रहो, उनके बिटियन का अपने लगे नहीं कह दियो। तू का हमार बतिया ना माने बा कुछ, अपने मन के करे बा कुल। बहुत छोटकी पतोह, छोटकी पतोह करत है माई। सुबेरे से कई दाँव बलाए हम भौजी का, मुला एक दाँव आके बैठी ना कि लावे बैठ के हाल चाल पूछ ले, पानी पत्ता पूछ ले हमका, और ना अपने बेटवन का लइके आई। तो हमारी मीना किहे रहे कि अपने लड़कन का न निकारो बहरे, नहीं मोटकी नजर लगाई दिया था। अब भाई 4 रोज पहले मोटका खीर बनाए रही हैं और बेटवन का दे दी, बेटवन खाए ले हैं। और ऊ मेर बुखार चढ़ा, ऊ मेर बुखार चढ़ा कि लइके भगते भागे परा राती में है। अपने हाथे से कौनो चीज पहिरब और ओढ़ब शोभा नहीं देत तुमका। हम देखी जब मोटकी उन्होंने के बेटवा के देखत है, तब्बे ओकर ताड़त रहत है, तब्बे आँख ना हटत ओकर, और ना पलक झपकावे। अपना तो बेटवा पैदा ना कर पाई, अपना बिटिया पैदा करे हैं दुई ठू। तो छोटके के बेटवा देख देख जरती रहत है, मोटकी बरती रहत है हमेशा। ओकर बच्चा तो जहरो हर पियाई दे के रहरन का। अच्छा माई, तो हम नजरिया लगाई देबे अपने भतीजवन का, तब भौजी ना लेके आई रखिया बना हमें। ए नाही बिटिया, छोटकी तुमसे बहुत प्यार करत है। कान में बाज गए होए ना, तो लेके आए होत के धरन का रखिया बनावे तुमसे। मम्मी, तू तो कहे रहू कि जब बुआ आई है, तो उनके बाबू का राखी बांध देब हमरे सबई। चाचू का यो भैया लोगन का राखी ना बांधे देती हमरे दोनों बहन का। छोटा बाबू का ना राखी बांधे दे दादी। मम्मी, का हम कबो केहू के राखी ना बांध पाओ? बस हमार गुड़िया रानी, रोवा ना ए बेटी, रोए के ना चाही। देखा, आज से ना तोरे दोनों जने इनका राखी बांधी लड्डू गोपाल का, इन्हीं तार भाई हुए। मम्मी, हम इनके साथे खेल सकी थे? हाँ बच्ची, तू इनके साथे खेल सकत हो। के हुए मम्मी, इनके का नाम है? ए बिटिया, इनके नाम है लड्डू गोपाल। ऐसे नहीं, तहार भाई हुए। इन्हीं दोनों राखी बांधो, इन्हीं साथे खेलू। मम्मी, ये तो छोटा बाबू से भी क्यूट है। हाँ, हमार बिटिया। अरे मोना, अब हम इनका राखी बांध सकी थे, अब अपने सबका क्यों न डांटे। कान्हा जी, हमारे लड़कन का हमेशा खुश रखे। सोना मोना, जा बेटा अपने रूम में जा और जा दो जनी पढ़ाई करा। ठीक बा मम्मी, जात हई। हे लड्डू गोपाल, अब हमरे बर्दाश्त के बाहर होइ जात बा। हमरे दुई ठी बिटिया हैं, लेकिन बहुत प्यारी हैं, उनसे बहुत प्यार करी थे, लेकिन अब दुनिया के ताना हमसे बर्दाश्त नहीं होत बिल्कुल। हे लड्डू गोपाल, अब हमार सहन शक्ति एकदम खत्म होइ चुकी बा। अगर हमके दुई बिटिया भई, तो हमार कौन गलती बाटे? हम दोनों बिटियन का अपने बेटवन से ज्यादा प्यार करी थे, लेकिन ये परिवार वाले बिटिया और बेटवा में इतना फर्क काहे करत है? चला भैया, कम से कम तोरे से दर्शन तो दिया, कब से हम इंतजार करत हई राखी बांधे के। लाओ रखिया बांधी। ए दीदी, वहीं रुक जा। काहे के भौजी, का भवा? नमस्ते मौसी। आई गयो बहिनी, खुश रहा, खुश रहा। सवेरे से तोहरे इंतजार करत हैं बहिनी दोनों जने। अबहीं तक देखा राखी ना बनाए हैं केहू से। काहे दीदी, काहे इतना लेट होई गए? बहिनी जानत हूँ, घर से निकले में बहुत टाइम लागत, कुल काम समेटे, फिर के बुआ उआ आई रही राखी बांधे बहिनी, फिर वह सब राखी वाखी बांध के गई, तब हमरे सब वहीं आवत हई। कोनो बात नहीं दीदी, चलो सुनीता, चल राखी बांध अपने भैया का। हाँ ठीक बा मौसी, चल। थोड़ी देर तू रुक जा, पहले सुनीता राखी बांध ले तो तू बांधा। तो बुआ लागत हूँ, और पद हुए बहिनी के, तो बुआ का राखी बनी है। सुनीता का भाई हुआ तो सुनीता बांध ले। अरे मौसी, लेकिन हम तो रखिया लावे भुलाई गए। बात ना बच्ची, ये जरा दीदी ले हैं, लेके थरिया बांध दा। दीदी, मैं सुबह से तुम्हारा इंतजार कर रहा था। दीदी, पहले मुझको राखी बांधना। दीदी, आ तू जाए बांध दे। भौजी, हम सुबह से बैठे इंतजार करत हई अपने भतीजे के राखी बांधे ताई, तो तुका नाई बंधवा तो पहले बताई देत रहा कि तोरे बहन के बिटिया आवत बा, बांधे बलाए हो। हाँ रे दीदी, हम भुलाई गए हैं। और तुमका तो पता बा कि बहन भाई के त्योहार होत है, तो बहनी बुआ लागत हूँ। और तुमका पता बा बहनी कि जौन है हमरे दीदी का बस वो एक बिटिया बा, बेटवा उटवा नाई ने, और हमका बिटिया नाई ना। ले दीदी, हम सुनीता का अपन बिटिया मान लिए है। मौसी, हमार गिफ्ट? का बिटिया अपन गिफ्ट? यहन तुका जमाते कपड़ा है एक सेट, और तोहर फोन है, तोहर फोन ना रहा ना। अरे मौसी, तो बहुत नीक बा। हाँ बिटिया, हम तोहरे ताई लेके आ रहे हैं। दीदी, चला अंदर, कुछ चाय पानी कर ले जा। और सुनीता, तुका जौन खाए बा ना, ओका जोमेटो से ऑर्डर कर दे। ठीक मौसी, हम ऑर्डर कर लेत हई अपनी ताई। कहो दुल्हन, हमार बिटिया सुबेरे से आए के अगोरत बा राखी बांधे ताई, और तू एक आखर ना बतायो कि तोहर बहन के बिटिया आवत बा राखी बांधे। अम्मा, कैसन बात करती हो तू, पगला उगला गए हो का? हैं? अब बच्ची तो बुआ लागत ही गदारन के, कया का राखी बनी है? राखी तो बहन बांधा थी ना, बहन भाई के त्योहार है, बुआ का थोड़ो। ए भौजी, एक बात कही, तोहरे बहन के लड़की मान थई इनके हुए, लेकिन ओसे पहिले तोरे जेठान के बिटिया इनके सबका बहिन हुए। सोना मोना, दोनों बिटिया सुबह से राखी बांधत आई, कितनी लालायित रही हैं, दौड़त रही हैं हर बार। मुला तू उनसे राखी नाहीं बनवाओ अपने बेटवन के। अरे एक बात बताइ देत हई, तू बहन बिटिया हो तो बहन बिटिया की नाई रहा। हमरे घरे के मामले में तोका बोले के कोनो जरूरत नाई ना। बोल मोरो तो अपने कमरे में जा। केहू बोले के बा ना तो अपने महतारी के सिखवा पढ़ा, उनका बोला। उन्हें मना किए हैं कि दीदी के बिटियन से राखी ना बनवाई। और बड़की जीजी का तो कोनो बेटवा बा ना। भौजी, ये हिसाब से तो तोहरे बहिनी के कोनो बेटवा ना, एक्के बिटिया बा। दीदी बहुत बोली, अब ना बोली, बताइ देते अपन भर मन से चाहू तो। हमरे बहन के कोनो बेटवा नाई ना, ये लिए हम उनके बिटिया का अपन बिटिया मानत हई। तो हमरे बेटवा का राखी बांधे ना वो बिटिया। तो राखी हुए बहिनी, तो करकस ना करा हमरे घरे। तू तो अपने भाई के राखी बांध ले आऊ ना, तब काहे बीच में हमरे सबके? ले, तोरे राखी के सगुन, ले ला अपन 600 रुपया। तो भतार काटो के लोला देखा, किसके बोल के जाती है, आवे दा, आवे तोर भैया तब बन के बताई थे हम। बस माई, अब बस कर, अब वो तोर आँख ना खुली कि के सही बा, के गलत बा। तो छोट छोट बिटिया सुबेरे आए नहीं राखी बांधे, तू उनका ना राखी बांधे दियो। बोले रहू ना भौजी से कि उनके कोनो भाई ना, ना तो नजर लगाई देही तोरे बेटवन का। अब माई, अब तो भाभी के बहन के लड़की राखी बांधे बा, अब वो कोनो भाई ना, काहे ना रोक छोटकी भौजी का? यह बात के बुरा ना लाग अम्मा कि भौजी के बहन के बिटिया आए राखी बांधे। यह बात के बुरा लागत बा कि बड़की भौजी के दोनों बिटिया कब से राखी बांधत आई, बेचारी बैठी रही, अगोरत रही है, राह देखत रही है, मुला राखी बांधे के नाय पाई बा केहू का। अरे वह तो छोट छोट के दहरा हई, कन्या हई, उनका कौन गलती बा हमा? अरे राम हो, अरे राम, करिहइया टूटी गए। अरे दादी, दादी, ई का होई गे तुमका? उठा दादी, दादी, कैसे गिर पड़ू हो दादी? लाई तेल लगा दी तोरे गोड़वा में। नाही, नाही बिटिया, हमरे तेल ना लगावा, हम ठीक है। कैसे बहिनी कुछ बाज गए गोड़वा में, लागत है बिरार उरार रही, देखी ना पाएन है। हे लड्डू गोपाल, मम्मी कहत रही कि तू सबके मनोकामना पूरी करत है, जेकरे पास जवन चीज ना रहत, तू ओका दई देत है। हम तोरे राखी बांधे रहन, अबे तू हमका गिफ्ट नाय दिया। हे लड्डू गोपाल, हमरे दादी का ठीक कई दे, हमरे मम्मी का ठीक कई दे। हे दादी, मम्मी कब अइहैं अस्पताल से? छोटकी चाची कहत रही कि तहार मम्मी अब कहियो ना अइहैं अस्पताल से दादी। रोवा ना बिटिया, तहार मम्मी जल्दी आ गई है अस्पताल से, रोवा ना। बतावा भला, ए फूल जैसी बिटियन के साथ हम कितना दुर्व्यवहार करेन है। हमें अपने गलती पे बहुत पछतावा होत बा लड्डू गोपाल। बस हमरे पतोहे का सही सलामत हमरे घरे वापस लाई दे, हमें और कुछ नहीं चाहिए। ए लड्डू गोपाल, हमरे मम्मी का भैया जल्दी से लावा हमरे मम्मी का, हमरे सबका मम्मी के बिना नीक ना लागत बा। अरे माई, काहे रोवत ही, का भय? अरे भैया, दुल्हन कैसे आई? काहे रे दुल्हन के छोड़ के अकेला चला आया? अरे माई, दुल्हन का छोड़ के अकेला ना आया है। ए माई, तोरे नाती भय नाती। अब खाते बेटा, पूरा है? अरे माई, हाँ, अरे यार, कुछ पैसा कमती होई रहा, तो वह यार लिए घरा। अरे सोना बिटिया, तू काहे रोवत हऊ? रोवा ना, तहार मम्मी अब आ जइहैं आज। हे पापा, मम्मी ठिकाई गई? हाँ बिटिया, मम्मी तहार ठिकाई गई। और रोवा ना, तहार मम्मी बस अब संझा की आई जइहैं, लेके आउब तोरे मम्मी का। ठीक है पापा, जा जल्दी से मम्मी को लेके आवा, बहुत जोर से मुहान आई मम्मी का। हाँ, हाँ, जात है, जात है बिटिया। हे सोना बिटिया, अब जानत हो, तोरे भाई आई गे भाई, लड्डू गोपाल तुमका भाई दे दे। पूरा दादी, हमरे भैया आई गे। हाँ सोना बिटिया, हाँ। तो दादी, हम अपने भैया के राखी बांध सकी थे, हम ओका खिला सकी थे, ओकरे साथे खेल सकी थे अब। हाँ बिटिया, तू खेल सकत हू, अपने भैया के खिला सकत हू, राखी बांध सकत हू। दादी, तो हमका डटबू ना? चाची ना डटिए? नहीं बिटिया, अब तुमका केउ ना डांटे। बहुत बहुत धन्यवाद लड्डू गोपाल, आज हमरे मम्मी का ठीक कर दिया, हमका भैया दे दिया राखी बांधे टाइम।